देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना। मैं हूँ सास हो तेरी बड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। बड़की दुलहिन, मझिलका दुलहिन, छोटकी दुलहिनिया का लइ चला तोहरे दुनो जनी पकड़ के, आ हम ई धरवा चढ़ाए का आवत हई। ए अम्मा, लाओ धरवा हम चढ़ाए दीत है। बड़ी बड़कवा घर के तू है, दुलहिनिया के तू पकड़ के लइके चला, घर परवेस उरवेस कराओ अम्मा। ठीक है बड़की दुलहिन, तब आहो ले जाओ, तू ही धरवा चढ़ाए दो, हम लइके जाइत है दुलहिनिया का। का हो मझिलका, बड़ी खुश नजर आवत हियो। अरे जीजी, इतने दिन से सोचा जात रहा कि देवरे के बियाह होए, देवरे के बियाह होए, देवरान आवे, घर के काम काज से छुट्टी मिले, त आज उ दिन आइ गवा त खुश नाहीं रहबे जीजी। हाँ, ई त बतिया सही कहत बाटे, खुशी त हमहू के बाटे कि देवरान आइ गा, अब घर के झंझट से अपने लोग के छुट्टी मिली, अब अपने लोग घूमा जाई, टहरा जाई और घर संभारी छोटकी देवरान। हाँ हमार जीजी, रोज रोज संझा सुबेरे बनावत, खियावत, माजत, धोवत, सबके गुलामी करत थक चुकी है, थक। अब हमरे बस के बात नाई बाटे, अब देवरान कुल संभारे और अपने लोग चला जाई पिक्चर देखे, मार्केट करे, गोलगप्पा, पानी पूरी रोज खाए। का कहत हू बड़की जीजी? हाँ, हाँ हो मझिलका, सही कहत बाटी। गोलगप्पा और पानी पूरी, रगड़ा, चाउमीन रोज खाए चला जाई। हाँ, अब घर के जंजाल से अपने लोग के मुक्ति चाही, मुक्ति। हाँ, अब कुल संभारे छोटका देवरान। अरे या बड़की छोटकी दुलहिनिया, आओ जल्दी से। आइ गएन, आइ गएन बूढ़ा, आइ गएन। आओ मझिलका, जाओ देखो बूढ़ा का कहत बाटी, हम धार चढ़ाए का आवत हई। ठीक है हमार जीजी। वाह छोटकी दुलहिन वाह, एकदम तबीयत खुश कइ दिहु अइसन खाना बनाइ के, खियाइ के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया खाना बनाए हउ, और कउनो चीज में कउनो कमी नाई बाटे, कुल परफेक्ट एकदम बनाए हउ दुलहिन। अइसन खाना तो हम जिंदगी में नाई खाए, इतना टेटी। है कि नाई बुढ़ऊ, नीक बनाए बा ना छोटकी पतोहिया खानवा कि नाई? हाँ बूढ़ा, खाना तो बहुत बढ़िया बनाए बा छोटकी पतोहिया, तो नेक चार तो देव बनते ही है। तो कउन कहे वाली बात बाटे, नेक चार देव निकाला। अरे हे मझिलका, एक चीज तो पता चल गए कि छोटकी खाना बहुत बढ़िया बनावत ही। अब अपने लोग के खाना से छुट्टी। हाँ, अब अपने लोग ना बोल दिया जाई कि खाना तू बहुत बढ़िया बनावत ही, एक काम करो, दोनों तीनों टाइम बनावे के खाना तहार ऊ बाटे, अब तू बनाओ, रसोई संभारो। हाँ बड़की जीजी, सही कहती हू। ए बुढ़िया, ले पतोहिया के दे दे, डायमंड का अंगूठी लेके आए रहे, ले। ए दुलहिन, पहले रसोई बनावे के हमरे बुढ़ऊ के और हमरे तरफ से अंगूठी लिया। हमें बहुत खुशी भा माँ जी, जौन आप लोग का खाना बहुत अच्छा लाग, ई जान के। हमें बहुत मेर के कुल चीज खाना आवत है बनावे, ई तो कुछ नहीं बनाए है, और भी बढ़िया बढ़िया टेस्टी टेस्टी खाना हमरे आवत है बनावे। अरे तो छोटका, अब बनाओ मेर मेर के, खियाओ हमरे सबके, जब इतना बढ़िया बढ़िया तोहरे खाना आवत है बनावे तो। हाँ, हाँ जेठानी जी, काहे नहीं, जरूर बनाइब। हाँ, उहे तो हम चाहते हैं कि बनाओ खियाओ, हमरे सबके छुट्टी मिल गए, बहुत बनायन खियान, अब तोहार नंबर। बहुत अच्छा लाग कि हमारे मेहरारू से हमार अम्मा और बप्पा खुश आइन खाना खाई खाई। हाँ, ऐसे हमार मेहरारू खुश रखे रहे हमारे परिवार का, बस और हमें कुछ नहीं चाहिए। पतोहिया बेटा, हमरे सबका होइगा खाए पी के, अब हमरे सब जाई थे, तोहरे तीनों देवरान जेठान अपन मिलजुल के खाई लियो, ठीक है दुलहिन? ठीक है बाबूजी। चला हाँ बूढ़ा चला, तनी तेल ले आयो, हमार टंगिया बहुत पिरात बाटे, तनी सा आग दिहु बूढ़ा, एक मग्गा पानी ले आयो, मग्गा नहीं, जग, जग भर के ले आयो, और गिलास भी ले आयो, रतिया जनते हूँ पानी ढकोली था। अरे हाँ बुढ़ऊ, बुढ़ाई गयो लेकिन अकल बुद्धि नाई बाटे। ई लड़कन के सामने हमार टंगिया दबाई दिहु, गोड़वा दबाई दिहु। अरे वो तो बोल सकत बाटे, रोज तो दबाई था। अरे बुढ़ा, तोहरे केतना नाई अकल बुद्धि बाटे हमरे। चलाओ, ज्यादा लड़कन के सामने हमें ना डांटा करो, चलाओ। करो ना वैसे डांटे वाला तो काहे डांटी? चलाओ, उठाओ। आओ जेठानी लोग, आओ बैठो, खाना खावा जाए। हाँ दुलहिन, खाबे काहे नाई? दुलहिन, हम काव कहत हई ना कि खाना इतना बढ़िया बनावत हू कि घर भर एकदम खुश होइ गइन, खुश। तो हम सोचत हई ना कि रसोई अब तू संभारो, खाना पानी बनाओ, जानो सब खाए और खुश रहे तुमसे। लेकिन जेठानी जी, अकेले हम इतना मनई का खाना कैसे काव करब? ओहो छोटका, हमहू जब आए रहन ना, त हमहू इतने मनई खाना पानी अकेले ही बनावत रहन। जब सिर पे पड़त है ना, त कुल होई जात है, त तोहरो ऐसे होई जाई। और ऐसे खुश रखे रहबू अपने बूढ़ी बूढ़ा के ना, त जानत बाटिउ, हमसे जब खुश होए रहिन, ऐसे खाना पानी बनावत रहन, त हमें गले में की हार, झुमका, झाला कुल दिया रहिन। तुहे नहीं चाही का? चलो ठीक है जेठानी जी, करब हम, बनाई लेब खाना पानी। चला हो मझिलका, एक काम तो छोटका के ऊपर सौंप देवा गए। हाँ हमारी जीजी, एक हफ्ता चला, बहुत लेट होत बाटै। अरे छोटका, पिक्चरवा टिकटवा निकाले हो कि नाई? अरे हमार जीजी, ऑनलाइन हम बुक कइ दिए है, जल्दी चलो, नाई तो पिक्चरवा जो 10-15 मिनट का छूट जाई ना तो समझ में नाई आई। हाँ चल चल। चला दादा, घर के कामे से छुट्टी मिला, एक ठो देवरान आए बाटी, पूरा घर संभारे बाटी। हाँ, अपने लोग ऐसा घूमब टहरब, खूब मौज मस्ती करब, मेर मेर के चीज खाबे बाहरे जाए जाए के। हाँ, नहीं तो बहुत होई गए सबका सेवादारी। अब अपने लोग अपने बारे में सोचा जाई। हाँ, तब का हमारी जीजी, चलाओ, चला जीजी, चलाओ। अरे खाना वाना खाए तब आवा जाई मस्त होई के एकदम। ए बड़की दुल्हनिया, मझिलकी दुल्हनिया। का हुआ अम्मा? कहत रहे ना दुल्हन कि 2 दिन के बाद हूँ बाटे अपने घर पे सत्यनारायण भगवान का पूजा, तो घर द्वार एकदम सजाई चिकन मुकन कइ दो, जाली जाला कुल साफ कइ लियो, और पूरा घर द्वार साफ कइ दो, चदरी चदरा जितना बाटे पर्दी पर्दा कुल जाए के साफ होके के कुल फिट कइ दो, जाओ। अरे अम्मा, पूरा घर द्वार हमरे सब साफ करी? अब के साफ करी? तोहरे दुनो जनी नाई करबू तो। अबहिन छोटकी दुल्हनिया एक हफ्ता 10 दिन भय बाटे आए, ओकसे काव कहिए, तोहरे दुनो जनी अपन जाए साफ सुथरा कइयो जा। अरे मोरे माई, ई तो बूढ़ा पूरे प्लान पे पानी फेर दिही। अब का होई हमारी जीजी? का तुमने इतना सोचत विचारत है, ये मुँह बाय बाय का? जाते नहीं जल्दी से फटाफट कराओ, वो काम होई जा, ओकरे बाद फिर बताई तो का करे का बाटे, जाओ। ठीक है अम्मा, तू जाओ, हमरे सब जाई थे, साफ सुथरा करी थे, जाओ। ई काव कहत बाटी बड़की जीजी, पिक्चरवा नहीं जाबू का दिया खाए, जा तू घर दुआर साफ कराए। अरे मझिलकी, कहिया तोरे दिमाग क होई, बूढ़ा के समानवा त हाँ बोलही के पड़ी ना, पिक्चरवा कैंसिल नाई होई वही। आ चल छोटकी कमरा में चला जाए। चला हो माँ। अरे राम, कमर टूट गया काम करत करत। कुल काम से छुट्टी मिला, तनी आराम कइ ले अब। छोटका, ए छोटका। अरे जेठानी जी, आप लोग? हाँ छोटका, हमरे सब। आओ, आओ ना जेठानी जी लोग, बैठो बेडा पे, आओ। ए छोटकी, अम्मा अबहिन कहत रही ना कि सत्यनारायण भगवान के 2 दिन के बाद ना पूजा बाटे, तो पूरा घर साफ सफाई करे के बाय। अच्छा, पूजा है घर में? हाँ छोटका, पूजा बाय, और बूढ़ा काम पे लगाई दिए ही साफ सफाई करे का। और जात रहन हम अपने सखी का देखे, बहुत उनका तबीयत खराब बा, नाई जाब तो इहे कही हमार सखी कि देखो आई नाई। छोटका, बहुत दुविधा में पड़ गए है कि कैसे जाई छोड़ी के, घर सफावे के बाटे। अरे जेठानी लोग, काहे इतना टेंशन लेत हो घर सफावे के? आप लोग के वहाँ जाब जरूरी बाटे, आप लोग जाओ, आ हम पूरा घर द्वार साफ कर देब, जाओ। सही में छोटका, तब हमरे सब जाए निचिंते, तू सफाई देबू घर द्वारवा? हाँ हाँ जेठानी जी लोग, आप लोग जाओ, हम सफाई देब। चलो हो मझिलका, चलो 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 हमारी जीजी। सोचेन तनी 2 घंटा आराम कर लेब, लेकिन ठीक है, चलो घर वर सफाई ली। पूजा बा घर में, कितना अच्छा रही पूजा हुई जब सत्यनारायण भगवान के। चलिए अब का सूती। दुल्हनिये, ए दुल्हनिये, बड़की दुल्हनिया, ए मझिलकी। का हुए अम्मा? अरे छोटका, मझिलका दुल्हन और बड़की दुल्हन कहाँ है? अम्मा होइहैं अपने अपने कमरा में दुनो जनी। का भे, कुछ काम बाय का अम्मा? हाँ दुल्हन, काम तो बाटे, लेकिन ये दुल्हन, ई तहार चेहरवा इतना काहे उतरा उतरा लागत बाटे? तहार तबियत नहीं ठीक बा का? ओ का बताई सासू अम्मा, काम करत करत एकदम हालत खराब होई गए बाटे हमारी घर में। जब से आए हैं, एक काम हमार जेठान लोग नहीं करती, चाहे जौन बोली ला करे के तुरंते मना कर देली, नहीं करती। नीचे से ऊपर संझा सुबेरे कुल हम ही करी थे, खटी थे तो का मोटाव जाब, दुबराबे करब ना, चेहरवा उतरबे करी ना। आ घर में सबसे छोट दुलहिन बहुरिया ही, मनो नाई कह सकतन कि नाई करबे, जौन जे कहत है तौन करीत है। का बे दुलहिन, कुछ बोलत नाई है, का बे, तबीयत नाई ठीक बा? ठीक है अम्मा, तबीयत। का दुलहिन, हमरे एक ठो बड़ी बहिन है बम्बई का, तो उ तोहरे बियाह में ना आ पाए रही, कुछ उनके परेशानी रहा, तो ए समय आए हैं गाँव, तो कहत रही कि हम सदिया में ना आ पाए रहे दीदी, तो आवत है हम तोरे दुलहिनिया के देखे, तो आवत ही तुहे देखे दुलहिन, तो तू जाओ अच्छे से तैयार होइ जाओ, और बड़का छोटका दुलहिन के कह दियो ना कि खूब बढ़िया खाना पानी कुल बनाए के बंदोबस्त किहे रहे। अब 1-2 घंटा में अइहैं हमार दीदी लोग, के दुनो जन का सौंप दियो कि खाना पानी बनाए डारे, और तू जाओ तैयार होइ जाओ आज। ठीक है सासू अम्मा। छोटकी दुलहिनिया हमार बन्ने दुबरान चली गए बाटी, कैसन आए रे बियाह में, कैसन होई गए, कौनो तकलीफ तो नाई बाटे वका ई घरा में? हाँ, अब हमार बहिन वहिन आवत ही चली जाए, तब पूछी जाची कि कौनो टेंशन तो नाई बाटे। बेटउआ हमार तो कौनो टेंशन नाई दिया है, इतनी अच्छी संस्कारी हमरे पतोहा का उ परेशान तो नाई करत बाटे। चली जाए हमार आई के हमार मेहमान, तब हम बात करी दुलहिनिया से। कुछ देर बाद। अम्मा, हे अम्मा। का बे दुलहिन, बोलियो बड़की दुलहिन और मझिलका से? हे अम्मा, बोले तो गए रहे, लेकिन बड़की जीजी और मझिलकी जीजी का तबीयत बहुत खराब बाटे। कहत ही कि दुनो जन के कि चक्कर आवत बाटे, तो हम ना बना पाइब। अब तबीयत खराब है गन, हल्का चक्कर आवत बा। अबहिन सुबहिया देखे न केरा का पकौड़ी, चाय, एक एक गिलास कुल ढकेली खाई है। और तबीयत खराब होइ गए जुनिया। कहत तो हई दुनो जनी, कहती चक्कर आवत बा, उठ नाहीं पाइत है। जाए दो अम्मा, हम खाना बनाई के फिर तैयार होइ जाबे। वैसे का बनावे के बाटे बताई दियो। ये दुलहिन, इतना जने हईन, तू अकेले कैसे काव करबू? हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत बाटे। एक काम करो दुलहिन ना, चलो हम लपटी आई जाइत है, बनाई लीत है। और पहले यही देखी तुम दुनो मिलन का काव है। ठीक है अम्मा। त अपना तो मोटाई गए हो, सुकड़िया से रहू, अपना तो मोटाई गए बाटू। कोनो काम वाम नाहीं करे के पड़त बा अपने लोग के। बाहरे के खात है, पियत है और बिंदास एकदम सूतत है। कितना मजा आवत बा ना देवरान आवे पे। छोटकी दुलहिनिया कहत रही कि चक्कर आवत बा दुनो जन के। एन्ने तो बैठी हैं, हंसत खिलखिलात बतुआत हैं। इन्हन के कौनी ओर से तबीयत खराब बा? देवरान नाई, अपने लोग नौकरानी लेके आवा गया बाटे, नौकरानी। जब से आई तब से अपने लोग एक गिलासा नाई धुआवा गए। आवे ली बेचारी, जीजी हई करे बा, हऊ करे बा। अब बूढ़ा हमन के फरमाइश लगाई देती, ई का डारा, ऊ का डारा, और हमने जाई थे छोटका के फरमाइश लगाई दी थे। बूढ़ा के लागत है कि हमरे सब कुल कमवा करी थे, और करत छोटकी बाटी। हाँ, हमार जीजी, बूढ़ा के नजर में भी अपने लोग बनी है, अपने लोग का कमो होइ जाता बाटे। मेर मेर का खाहू के मिलत बाटे नहीं, रोज कुछ न कुछ नया नया बनावत ही छोटकी। अच्छा, ई बात है, देवरानी नहीं नौकरानी लइके आई। उ जब से आई तब से इनकर लोग एक काम नहीं करती। हमहू बिलगात रहे, लेकिन हमरे अखियत जैसे धूर झोंका रहा, धूर, समझ में नहीं आवत रहा हमरे। इनका जब बोलाई तब पता चले कहूँ गए हैं, कहूँ गए हैं। घूमत ही, टारत ही, बाहरे के चीज खात ही, घर पे कुछ काम नहीं करत ही, तो ये नहीं मोटाई है तो का हमार छोटकी मोटाई? तब्बे तो बन्ने दुबरान चली जात बा। घारी भर परिवार का अकेले बेचारी बनावत बा, खियावत बा, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा कुल करत बा, तो उ दुबराई नहीं? इनके सब जनी खान खसी मोटा बैठे बैठे थोड़ी ना खात बा। चलो हमारे जीजी ना बजरिया मिसी लाए रहन हम माजा। बहुत तेज गर्मी पड़त बाटे, हमरे कमरा में चलो एसी लगाई थे, अब माजा पी के वहीं दुनो जनी आराम से टीवी देखा जाई दरवाजा बंद कई के। का कहत ही? हाँ चल, नात आवे चाहे रिश्तेदार, वहीं छोटका बनइहैं खियइहैं, उन्हें देखे आवत ही ना, अपने लोग के थोड़ी ना। हाँ चल, अपने लोग नखरा बनाए बनाए सूता जाए, चला। हाँ हाँ जीजी, चला। का भतार काटो, एसी लगाई के कमरा में नखरा बनाई के सूतो। भगवान करे जो नखरा बनावत हो ना, सही में होई जा, सही में तो लोग बीमार होई जाओ। कि दुलहिन हमारे हिम खटत खटत एकदम दुबराई गा बाटी। आ इनके सब जनी गोदक चाँड़ यस मोटाई मोटाई के बहुत इनके सबके दिमाग चलत बा ना। अब हम इनके सबके सबक सिखाई, घबराओ ना। दुलहिन, छोटकी दुलहिन, दुलहिनिया। अरे अम्मा, कहूँ जाती हो का? नाही हो बड़का, कहाँ जाबे अपन घर दुआर छोड़ के? कहूँ नहीं जाइत है। और जाइला तो ये बक्सा लेके जाइला का? अरे नाही अम्मा, हम कही कि कहूँ जात है, शायद रिश्तेदारी में ही नाते पूछत है हमरे सब। वैसे हमन के बोलाए हो का अम्मा? हाँ, लोग का करे बोलाई? हम तो छोटकी दुलहिनिया के बोलावत रहे। छोटकी दुलहिनिया कहाँ बाय? का हुआ अम्मा, कुछ काम बा का? हाँ, वही से काम बाटे, लेकिन तोहरा लोग यहीं रहो, देखो कौन काम बाय वसे हमार। ए छोटकी दुलहिन, दुलहिन। का हुआ माँ जी? आई छोटकी दुलहिन, आओ अगवा, आओ अगवा निकल आओ। बड़की दुलहिनिया, मझिलकी तन्ने पीछे खड़ी हो। चल छोटकी दुलहिनिया, आओ आगे। अरे मझिलकी, ई बुढ़िया का दिमाग में का चलत बाटे? हाँ, अपने लोग का पीछवा खड़ी आई रही, छोटकी का अगवा बलाई रही, काउन खुरापाती चलत बाटे, काउ करे वाली हैं ई बूढ़ा? ये बड़की जीजी, हमरो ई बूढ़ा के कुछ समझ में नाई आवत बाटे। हमेशा अपने लोग के आगे खड़ा करत ही, आज छोटकी का करे हई। ए छोटकी दुलहिनिया, हले पकड़ ई पुश्तैनी हार, झाला, ब्रासलेट आ अंगूठी हुए ले। पुश्तैनी हार? मझिलकी, देखत बाटे, पुश्तैनी हार तो हम सुने है सब अपने बड़ी पतुआ का दियत है, लेकिन ई तो बूढ़ा उल्टा कुल करत बाटी। ई तो पुश्तैनी हार छोटकी पतोहिया दियत ही अपने। आ हमारे जीजी, ई तो बूढ़ा तोहार हक मारत बाटी। तोहार जौन चीज पे हक बाटे, उ छोटकी का दियत बाटी। अब का हुआ ई जीजी, ई कुल बुढ़िया काहे करत बाटी? तो नाई समझ में आवत बाटे मझिलका, ई बूढ़ा काहे कुल ऐसा करत हई? इतना साल होइगा हमन का आवे गए, लेकिन बूढ़ा कभो पुश्तैनी हार के बारे में कुछ बताई नाई। आज बूढ़ा देखत बाटी छोटकी के डायरेक्ट दियत हई। आही रे मोरा मैया, ई तो हमरे साथे बहुत गलत करत हई। लिया पकड़ो, का सोचत ही दुलहिन? लिया, हमार सास हमें दिए रही, आ हम तुहे दीत है। तू ही है एकरे लायक, और क्या बाय ना, लिया पकड़ो। अरे अम्मा, हमें यह काबिल समझू, ओकरे लिए thank you. ये हमारे दुलहिन, thank you वांकू ना बोला, तू ही लायक है, तब तुहे दीत है, लिया। छोटकी दुलहिन, ई ले चाबी, आज से घर के मलकिन तू। जतनी बक्सी बक्सा, कपाट, जेवर पात, पैसा कौड़ी, कुल के चाबी तोहरे हवाले हम करीत है। आज से ई कुल के मालिक तू। अरे सासू अम्मा, ई का करत बाटिउ? आय? मने उ छोट होई का अबहिन दुइयो चार महीना नाई भवा का है, आ तू ओका मलकिन पुरखिन बनावत बाटिउ? एतना साल हम्मे आए भए, हम्मे नाई बनायु, ओका बनावत बाटिउ? आय? हम तो सुने है कि पुस्तानी जेवर ओवर कुल बड़ी पतुआ के दई जात है, घर के चाबी मलकिन पुरखिन बड़ी पतुआ के कई जात है, आ तू छोटकी के बनावत हू सासू अम्मा। छोटकी दुल्हनिया, का ताकत है? पकड़। अरे सासू अम्मा, हमसे बड़ी और दुई जनी हईन, वन्हे बनाओ घर के मलकिन वलकिन, हम ना बनबे। आ तई पकड़, मने हम बड़ी है कि तोहार दोनों जेठान बड़ी हैं तू से, हैं? नहीं, नहीं माँ जी, आप बड़ी हो। तो जौन हम कहब तौन मनबू कि जौन उनके लोग कहिए तौन मनबू? माँ जी, आप जौन कहबू उ मानब। आ तो हम कहत है ना, चाबी पकड़, पकड़ ते। ठीक है माँ जी, लाओ। हाँ तो बड़की दुल्हन, तू का कहत रही कि घर के मलकिन पुरखिन बड़ी पतोह बनाई जात है, पुस्तानी हार वार कुल बड़ी पतोह दे जात है? ए बूढ़ा, ई कुल जौन छोटकी के सौंपत थिउ ना, ई बड़ी पतुआ और माझिल पतुआ को कुल हक बाटे, लेकिन हमन के साथे ना तू बहुत गद्दारी करत हिउ, गद्दारी। मने तू काव करे चाहत हिउ, हैं? का साबित करे चाहत हिउ बूढ़ा, ई कुल कई के, हैं? ई कुल दई के छोटकी के का साबित करे चाहत हिउ? हाँ बूढ़ा, का साबित करे चाहत बाटू ई कुल दई के? बताओ ई, मने हमन के मुँह पे तमाचा मारत बाटू, हमन इनके सामने उ छोटकी के मलकिन पुरखिन बनावत हिउ, हैं? का साबित करे चाहत हिउ? हम इहे साबित करे चाहित है कि तोहरे दुनो जनी ई कुल के काबिल नाई हयू, ई कुल के लायक नाई हयू। पुश्तैनी हार और घर के मलकिन पुरखिन बने के, ई कुल के काबिल हमारी छोटकी पतोहिया बा, छोटकी, समझियो? ई नाते वका कुल सौंपित है। जरूरी नाई बा कि बड़की पतोहिया के ही दियई, छोटकी पतोहिया जब बड़की का काम करत बा कुल, तो छोटकिया के सौंपब ना। हमरे सब नाई काबिल है एकरे कुल के लायक। ई चार दिन के जौन तोहर पतोहिया है बाटी, ई लायक बाटी का? हैं? मने हमरे सब काव नाई कियन है जौन तोहरे नाई देखात बा बूढ़ा? देखात काहे नाई बे बड़की दुल्हनिया, कुल देखात बाटे हमें, तबे तो हम छोटकी पतोहिया के कुल दीता है, कुल देखात बा। तोहरे दुनो जनी बैठ के एसी लगाए के कमरा में मस्त आराम करत बाटी, हमार छोटकी पतोहिया कुल काम करत बाटी, हैं? बीमारी का नाटक करत ही, कुल देखात बा हमें दुलहिन। चश्मा लाग बाटे बड़की दुलहिन, मझिलका दुलहिन, कुल देखात बाटे हमरे। हाँ, जब से हमार छोटकी पतोह डोली कहार से उतरी बा ना, तब से तोह लोग के तेवर हम देखत हई, लेकिन समझ में नाई आवत रहा हमें कुल। हाँ, तब से हमार छोटकी दुलहिन खटत बा, ना तोह लोग खाना पानी किनारे जाओ, ना कपड़ा लत्ता, ना और कौनो काम के, हाँ, कुल उहे करत बाटी, त उही का हक बनत है ना कुल चीज के, तोह लोग के कैसन हक? ई कुल का कहत बाटू सासू अम्मा? हमरे सब कब नखड़ा बनाएन? हमरे सब कमवे नाई करी थे जौन में बतुआती हूँ। का है मझिलका दुलहिन, मजवा नाई पचा का, तोहरे गटइया पटक का नाई बोली निकरत बाटे, हैं? काम करे के ना पड़े, जाए जाए एसी लगाए के जंगल चोराए के सब जनी अपने अपने कमरा में परी बाटियो, तोहरे सबके तनिको दयाशील ना आए, हैं? उहो तो केहू घर के बहिन बिटिया हुए, उहो के अंदर तो जान बा, उहो तो इंसान हुए। जब से आही मार खटाए खटाए ओका चेहरा नाई तोहरे लोग के नजर आवत बा, कौन मेर होई गए। बताओ ई, तोहरे तीन जनी देवरान जेठान हियो, एक एक काम कैलो तो तीन काम खतम हुए, लेकिन काहे तोहरे दुनो जनी का आराम चाही, खटे बेचारी ऊ, कुल काम करे ऊ, त ओका ना दिए घर का मलकिन पुरखिन बनाई, घर के पुश्तैनी हार वार ना दी, त तुहे लोग के दे दी का? तोहरे दुनो जन के बहुत पिरात बाटे, हैं, कि बूढ़ा काहे दियत बाटी, लेकिन ई नाई तोहरे लोग सोचू कि कमो ऐसे करी, बड़ी बड़कवा वाला, हैं? बड़ी बड़कवा वाला तोहरे लोग के हम जेवर पात चाबी वका देत हई, तो तकलीफ होत बा तुहे सबका। ए बड़का दुलहिन, मझिलका दुलहिन, जैसे तोहरे लोग केहू के बहिन बिटिया हो, तोहरे अंदर जान बाटे, इंसान हियो, वैसे इहू के अंदर बाटे, समझियो, छोटकियो दुलहिनिया के। तो इंसानियत थोड़ा समझा करो, उहू के तो मन कहत होई तनी भर ला आराम कैली, आज हम खाना नाई बनाई, आज बना बनावा मिल जाए खाए का तो केतना नीक बा। लेकिन तोहरे लोग काहे समझू, तोहरे लोग स्वार्थी होई गए हो, स्वार्थी, खाली आपन सुख हियरती हो। तो ऐसे नाई कही जात है, बड़की दुलहिन, मझिलका दुलहिन, तीनों जनी है मिलजुल के रहबू ना, तो और अच्छा लागी और मजा आई जिंदगी जिए का। सही कहू सासू अम्मा, एकदम स्वार्थी होई गए रहन हमरे सब, स्वार्थी, खाली आपन स्वार्थ हेरत रहन। इतने दिन से हमरे सब बनावत रहन, खियावत रहन, हमरे सब कचाई गए रहन, लेकिन दुलहिनिया आए त हम तुरंते वही के ऊपर कुल थोप दिहन। बेचारी समझे के चाही हम्मे भी कि उहो इंसान हो, लेकिन सही कहत हो बूढ़ा, हमरे सब स्वार्थ आपन हेरत रहन बस। सासू अम्मा, हमरे सब स्वार्थी होई गए रहन, हमरे सब आराम हेरत रहन, आराम। ई नाई सोचन कि जैसे हमरे सब आराम करे चाहित है, वैसे सामने वाले के भी आराम करे के चाही। उहू के तो मन कहत होई, लेकिन हमरे सब स्वार्थ आपन हेरत रहन। सासू अम्मा, हमें माफ कई दियो। हाँ सासू अम्मा, माफ कई दियो। हाँ सासू अम्मा, हमहू के माफ कई दियो। आज ई कुल ना किए होती ना, तो हमरे सबके आँखी पे की पट्टी ना खुला हुअत। अरे सबके आँखी के पट्टी खोले के नाते तो हम ई कुल किहन है, तो लोग के सबक सिखावे के नाते। हाँ, ई कुल हम जौन किहन है ना, तो लोग के सबक सिखावे के नाते किहन है। काहे कि हम कुल जान गए रहन तोहरे दुनो जन के बारे में, समझू? सोच लिए रहन तबे कि तोहरे दुनो जन के हम सबक सिखाई, और अच्छे लाइन पे लइके आई। माफी मांगत हूँ तो हमसे नाहीं, ये अपने देवरान से मांगो, देवरान से, जो एकरे साथे इतना अत्याचार किहिउ है। हे छोटकी, हाथ जोड़ के माफी मांगत हई, हमें माफ कइ दे आपन बड़ी बहिन समझ के। हम सही में स्वार्थी होइ गए रहन, बस आराम हेरत रहन, आराम। हे छोटकी, हमरे सबके माफ कइ दे। हमरे सब तोका देवरान नाहीं, नौकरानी समझ गई रहन, नौकरानी। लेकिन अब हमरे सबके समझ में आइ गा बाटे, माफ कइ दे छोटकी। अरे, अरे जेठानी लोग, आप लोग ऐसे हाथ मत जोड़ो हमरे आगे। चलो, आप लोग का अपने गलती का एहसास होइ गए, बस उहे काफी है। अब से हमरे लोग मिलजुल के काम करा जाई और अच्छे से बहिन बहिन के जैसे रहा जाई, है कि नहीं जेठानी जी? हाँ, हाँ, वैसे ही रहा जाई, अपने लोग मिलजुल के काम करा जाई और अच्छे से रहा जाई। भैया बहिनी लोग, ये हमारी वीडियो आप सबका कैसी लगी, कमेंट करके जरूर बतायो। और वीडियो में कौन सा पार्ट आपका अच्छा लगा, जरूर बतायो। और ये वीडियो से कौनो भैया बहिनी का ठेस पहुंची हो तो तहे दिल से माफी चाहित है। और देखत रहो बार बार लगातार रूबी अवधी कार्टून चैनल। तब तक के लिए चलित है, कल फिर मिलबा एक नई वीडियो में, एक नई कहानी में। नमस्कार।